हमर दिमागवा में नाई काम किहिस कि लाही गउँवे उवे में कहूँ कइ डारी देख सुन के अच्छे नीके घरे, लेकिन दिमाग नाई काम करिस वह टाइम बहिनी, पछतावा तब होता है। अब पछताए का होई अम्मा, जब चिड़िया चुन गई खेत। हमार नाई करिउ, कम से कम एक ठो बिटिया का तो नीक जगह देख के गउँवे में करिउ बियाह। हमरे दाईं नाई केहू सोचे समझे रहा। ई शहर कहर में दलिद्दरवा का दसवा में ई दुइया कमरा में घूम घूम रहो, एक ठुम खाना बनाओ और एक ठुम सूतो। कचाइन बा कचाइन, तनी भर निकर के घूमे टहरे के बदन नाई होता, खुले में लाओ हवा पानी लाग जाए। ई सरा घुला ही बम्बई दिल्ली में। तनका नाई नीक लागत है अम्मा, तनका। सही में मजबूरी जानो है न, मजबूरी कहा रही मनई कुछ भी कराई ले, नहीं तो हम ये रहबे न करतन। हमें नाई नीक लागत है। धरियो दोस, धरियो, हम जानत रहन कुल दुखवा माई के धरबू। हाँ, कहत रहन बहिनी ना कर, ना कर बम्बई दिल्ली बियाह, लेकिन लबलबान नाई हो, हम बम्बई जाब, बम्बई जाब। अतना नीक जगह देखे रहन अपने बहिन के बुआ के बेटवा रहा, लेकिन कहाँ माने वाली रही, कहाँ सुने वाली रही हमार बात। तब अब का करी, का करी हम बताओ? जब तोहरे ही मतिया भर भ्रष्ट होई गया रहा, बम्बई दिल्ली नाई देखे रहो, तब देखा इत्मीनान से का करे खाए। हाँ, हाँ, हम तो देखित है, लेकिन तू सुन लियो माई, हमरे लगे खिचड़ी नाई आवत है, नाई सही, लेकिन हाँ, अगर हमरे सौतेली बहिनिया के पास खिचड़ी पहुँच गए, तो जान लियो, हमसे बुरा केहू होई नाई। हम बात नाई करब जिंदगी में तोहरे लगे, इहो जान लियो। हाँ, फिर भुलाए जाओ कि हमरे कौनो सगी बिटिया बाटी। हम्मे ना समझाओ बहिनी, हम खुदे नाई भेजब। अब उनके लगे खिचड़ी नाई, ओझड़ी भेजाई देब, ओझड़ी। हाँ? ई काव कहथिन सासू अम्मा? अरे सौतेली बिटिया है त का उनके लगे खिचड़ी नाई भेजी जाई? कहथिन खिचड़ी नाई बा, ओझड़ी भेजाई दी था, ओझड़ी। अरे मोरी मैया। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है। अरे बिगाड़ू बाबू, अपने बहिन कती कितना सुंदर गाना गावत है तू। हाँ माँ, जब हमार बहिनिया इतनी अच्छी अच्छी ही तो अच्छा गनवा तो बनत है गावे का कि नहीं? ये देखो, गएन खेते से अब आलू खोद के लेके चला आए हैं, काहे से खिचड़ी आए वाला है ना, यही नाते। अरे बाबू, तुहे कितना चिंता रहत अपने सगलकी बहिनिया कत्ती। बेचारी बम्बई बाटी तब्बो ओका कत्ती आलू आलू गयो खोद के लइके चला आयो, हाँ? लेकिन हे बाबू, अलुइया धइ दियो घरा में बने के, नी बा खोद लाओ, कौनो बात ना है, घरा में अपन खाए जाई। अब जब कब्बो आई तोहार बहिन बम्बई से, तो अपन दइ दिहो, अपन फिर से खोद लिहो या फिर से कुछ हुआ ही खेते बारी में, ओका दइ लइ दिहो, और का करबाओ? ए माँ, काहे तू भुलाते हो? एक ठो बहिनिया हमार बम्बई बाटी, एक ठो बहिनिया तो हमार गाँवे में बाटी, हाँ? काहे ओका भूल जाती हो? ओका तो खिचड़ी बनत है कि नाहीं बनत है? तो वही कती गहन आलू आलू हम खोद के लेके आए हैं अम्मा, तो काहे हम दइ दी घरा में बने का? घरा कती बहुत सारा भी आलू है, खाओ और आई फिर खोद जाई। ये तो अपने हम बहिन कती खोद के लेके आए हैं। हाँ हो सासू अम्मा, उन्हों तो घर के बिटिया बेटा रहो, आखिर उन्हों तो हका बनत है खिचड़ी के कि नाहीं बनत है। अच्छा करो जी, जौन खोद के ले आयो अलुइया, अब हम खिचड़ी के व्यवस्था कर दीता है, ले जाए के कुलिए अपन दया बान चुन के। आ सुनो, यही लागे जब खिचड़िया लाई जात है तो जाओ, भेली ले आओ 5 किलो, आ भूजा ले आओ, चूरा ले आओ, आ तिला ले आओ, कुल्ला बांध दिए लड्डुयो। ई लागे, अपन ई लागे लड्डुयो ले जाए के दे दियो। का फिर बार बार जाबो बिटिया बेटारो की यहाँ, अच्छा नाहीं लागत है ना, ई से ई लागे लड्डुयो पहुँचाई दियो। जाओ कुल ले आओ, इंतजाम कर दो हाली से, हम बांध दिए। हाँ, हाँ, एकदम सही कहा थी मालकिन, के बार बार जाई, एक बार चला जाई था, अपन कुल चीज जौन हुआ था, कुल इंतजाम कर दियो और ले जाए के दे आई अपने बहिन का। हाँ, जौन जौन मंगावे को तौन पर्चा पे लिख दियो, हम कुल ले आई था बनिया के यहाँ जाई के। ठीक है जी, हम लिख के दिए थे, आप जाए के ले आओ। ए, केहू के कहूँ जाए के जरूरत नाहीं है, कौनो चीज लावे के जरूरत नाहीं है। हाँ, ई लागे में लड्डू सड्डू नाहीं बनी। हाँ, त्योहार आए वही दिना बनी, वही दिना बनी जाई। इचरी खिचड़ी केहू के दिया के जरूरत नाहीं बाटे। सब सुधर पइबे ना करा, और तेली सौतेली के हम चलो खिचड़ी पठावे। यार माई, तू कैसन बात करत हू? मानो तो सौतेली, ना मानो तो सगी। हमार उ बहिन सगी से भी बड़का ही। अतना हमें मानत ही, उतना का आपन केउ मानी, जितना उ बहिनिया हमें मानत ही। हाँ हो अम्मा, काहे तू सगी या सौतेली में भेदभाव करत हू? ऐसे भेदभाव नाहीं करे चाही सासू अम्मा। देखत हू, उतना का तीसर मनई पठइए, उनके हथवा में रुपया उते तुहे कती हिमगंगे बड़का तियल, आइडेक्स और जौन कुल हुआ था, साड़ी धोती भेजवावा करत हिन। अपने महतारी कती, अपने भाई कती, भौजाई कती, सबके कुछ ना कुछ जरूरे पठाई दियत हिन, जब उनके हाथों में रुपया रहत है। अब बेचारी का करे, दुखे से मारी ही, तीन तीन ठो बिटिये बाटी उनके, अपन बिटिये देखे, लड़के बच्चे देखे कि हमरे सबके देखे, तो अतना तो करते ही, तो हमरो सबके कुछ करे फर्ज बनत है कि नाई? कम से कम कुछ नाई, रुपया पैसा नाई दे पावा जात है, तो कम से कम सीधा पानी तो दे दिया जाए। बिटिया बेटारो का आखिर का हुअत है, सिधवे पानी हुअत है, त्योहरिये हुअत है, साल भर पे एक दाईं आवत है, इहो नाई है कि सलिए मा चार दाईं दिया का है, एक्के दाईं दिया का सासू अम्मा, तो काहे नाई अच्छे से दइ लइ दिया जाए, हैं? उन्हों सबका त्योहारी बनत है सासू अम्मा, ऐसे ना सोचो, हाँ। अच्छा, हमरे बेटवा के समनवा त कहत हू त्योहारी बनत है, त्योहारी बनत है, ओका सिखावत है, आ तोहरे नैहर का है, अबहीं त खिचड़ी नाई पहुँचा, अब बातें एतना बड़ी बड़ी झारत है, हाँ? तोहरे नैहर वालन के त सोचे के चाही कि नाई सोचे के चाही? ए सासू अम्मा, भैया हमार फोन करे रहे कि अब संझा के आइत है आज लइके खिचड़ी। हाँ, आप चिंता ना करो, आज हमरे नैहरे से खिचड़ी आई जाई संझा के। वहीं आवे चाहे धसे जाए, लेकिन हम ही उस सौतेली बिटिया की खिचड़ी नाई पहुँचे दियब, नाई पहुँचे दियब त नाई पहुँचे दियब, सुन लियो। हाँ, आज लास्ट दिन हुए, बिहान खिचड़िए हुए, नाई जरूरी बात है। हाँ, रह दो, बनाए खाई लीहैं, कौन के चाउर डाल नाई आता था, बनाए खाई लीहैं, कौनो जरूरी नाई है। और चाउर पहुँचावे का है, अपने आप से काम से मतलब रखो तोहरे लोग, ज्यादा केहू के बीच में बाझे के कोशिश ना करो। हाँ, हमार बिटिया हुआ सौतेली, तोहरे सबके नाई जरूरी है ई चीज में बाझे के, चाहे हम भेजी चाहे हम ना भेजी। हाँ, एक हमार बिटिया छटपटात ही बम्बई में, ओकरे बारे में नाई के सोचे समझे वाला, ई नाई का 2-4 हजार रुपया के खाता में लगाए देई, ले जाथिन खिचड़ी दिया है, खिचड़ी, खिचड़ी नाई, अब हम कुल भेजाए देबे माई के, जाए के नाई चाही खिचड़ी, सुन लिया दोनों परानी, रहे नाई देबे घर में, बताइ दी था, निकाल देबे के एक जनी का, हाँ, अगर हमसे ऊपर के चली तो। जान रखियो, याद रखियो हमार बात। हमरे बिटिया के लगे ना जाई त कहूँ ना जाई, कहूँ ना। हाँ, सौतेली बिटिया का बान खिचड़ी नाई, उजड़ी पहुँचाई था, उजड़ी। ए जी, सासू अम्मा तो मना कइ दिही बहिनी का खिचड़ी दिए से। अब का होई जी? का करी हो बल्कि, एतना प्रेम से सुबेरे उठ के गए आलू आलू खोद के लइके आएन, कहना बाजार संझा का दे आए बहिनी का खिचड़ी। ये अम्मा तो अड़ंगा डाल दिहिस, जाही से इनकार कइ दिहिस, का करी? कुछ समझ में नाई आवत है कैसे अपने बहिनिया के लगा खिचड़िया देई, कैसे खिचड़िया हमार बहिनिया खाई है। अच्छा जी, चिंता ना करो, कौनो बात नाई है। अम्मा जब रोके ही तो उनके बात का अनादर ना करो, उनसे उपट के भी तो नाई हो सकता है। अगर उनके किस्मत में होई खिचड़ी खाए के तो वो जरूर खइहैं। का नाई है, भगवान के दिया रहा अंधियर नाई है। तो अगर उनका लिखा होई खिचड़ी खाए के नैहरे के तो जरूर खइहैं। ना चिंता करो जी, ना चिंता करो। मलकिन, हाँ, चिंता नाई करी थे, लेकिन अम्मा कैसे समझाई? बाप महतारी तो बेचारी के बचपन में छीने लिहिन। अब महतारी बाटी एक ठो सौतेली, तो वो सौतेला खान व्यवहार करत ही। अब भाई है, भाई के नाई मिले जुले दियत ही। बेचारी दुनिया में और क्या है हमरे सबके सिवाय? अब समझे वाले समझत ही, लेकिन अम्मा नाई समझत ही ना। कैसे अम्मा का समझाई? अम्मा का कैसे बहिनी के लिए प्यार भरी, कैसे? हे भगवान, तू ही कौनो रास्ता देखाओ कि हमरे बहिन का अम्मा अपनाई लिए हमेशा हमेशा के लिए और प्यार मोहब्बत करे, ओका माँ के कमी ना महसूस हुए दिए, ओका माँ जैसन प्यार करे, माँ जैसन। और का बच्ची, तू और हम बात काट सकीता है? और काटे दूर की बात है, हम भतार काटा के लगे खिचड़ी अब पहुँचाई था, ना दिहन, हाँ, ना दिए दिहन। और हक आलू खोद वोद के लइके तोर भैया। हम जात नाई चाही खिचड़ी ओकरे घरे। दोनों परानी सट्टा हो गई। हाँ, ओई लागे बोली नाई निकरा। कहूँ नाई केहू गए लइके खिचड़ी उचड़ी। हाँ, हम अपने बिटिया के देखब कि औतेली सौतेली देखब। नहीं, मैं बहुत अच्छा करियो, नाई जाए दियो। हाँ, ना अगर जग गए होत ना तो हम कसम से बोलते नाई तोहसे फोन लगाई के। सही में हमरे मन के बात छीन लियो। ई ना रह पावे है, देखो हमरे किया आवत है, और वही अम्मा आई तो हमें तकलीफ हुए कि देखो हमरे सौतेली बहनिया पावत ही कुल चीज, हम नाई पाइत है। एक्को चीज दिहु ना तिनका उठाई के। नहीं, नहीं बहनी, कुछ नहीं। और जानत है, हम खतौनिया कुल बिटुआरी था पैसावा, और हमार पेंसिल आवत है, वो कुल बिटुआरे रही था। तोरे कती साड़ी और कुल खरीद के धरे हम, चूड़िया, लिपस्टिक, और कही था ना कि पैसवा बिटुआर ली, जौन आवत है पेंसिलिया, नहीं हो तोरे कती झाला लाई दे सुंदर के। अइबू ना बम्बई से, तब दे देबा, ठीक? ए वाह अम्मा, ते हमें केतना मोहात है। आज जान गएन ते असली महतारी हो हमार, जौन हमें ते एतना मोहात है। कुल चीज हमें कती लइ लइ धरे रही, नीक नीक चीज। हाँ, अब जौन चीज लिहू ब्रांडेड लिहू, ब्रांडेड। हाँ, हाँ, ब्रांडेड वे ली था, हम लोकल नाई ली था अपने बिटिया बेटारो कती। हाँ, अगर तुम दूसरे के देख रहा था तो भले लोकल ले लीला, लेकिन तुम्हें अगर देख रही तो हम ब्रांडेड वे जानी तो नाई बाटे। छछंद गड़बू तुरंते, तुम्हें पसंद नाई रही। तही से ऐसन चीज ली था जौन हमरे बिटिया के एक्के नजर में पसंद हो जाए। ए सासू अम्मा, सासू अम्मा, कहाँ बाटी हो? ई का दुल्हनिया का चिल्लात है? अम्मा, भौजी का वजिया यहाँ तक आवत है, काहे चिल्लात ही इतना बरधवन जैसन? पता नहीं काहे बहिनी चिल्लात ही, देखी तो। ए सासू अम्मा, सासू अम्मा। का बा दुल्हन, का है, का चिल्लात ही हो? हे सासू अम्मा, सासू अम्मा, कमरवा में सूता रहे, तू रख दिया रहे खिचड़िया, ना ले जा। गए आलू पटक के गए, कमरा में सूत गए। ओकरे बाद में अब गए, चलो, खाना खाई ले तो देखी तो मुँह खाई गज्जा निकरत बाटे। बोलते नहीं, उठते नहीं, सासू अम्मा है। ने का होई गए सासू अम्मा, चलो, चलो चल के देख लो का होई गए। ई का कहत है दुल्हनिया? का देखिए, इनकी सेहत बहुत नाजुक है, हम चेक कर चुके हैं, इनको सांप ने डस लिया है। सांप ने? ई का कहत हो डॉक्टर साहब? हाँ, इनको सांप ने डस लिया है, इनकी हालत बहुत ही नाजुक है। जो जहर है पूरे शरीर में फैल गया है, लेकिन बस दिमाग पर चढ़ना बाकी है। हम इंजेक्शन लगा दिए हैं, 5 घंटे का समय मिल जाएगा आप लोगों को। इतने में आप लोग इंतजाम कर लीजिए ब्लड का, और ये जहर वाला खून निकाल कर और फ्रेश खून डाल देंगे इनके अंदर, ये फिर से अच्छे से हो जाएंगे। अगर आप लोग खून का इंतजाम नहीं कर पाए 5 घंटे में, तो इनको बचाना नामुमकिन हो जाएगा। तो जो कीजिए, जल्दी कीजिए, आप लोग के पास 5 घंटे का ही समय है, उसके बाद ये फिर कोई नहीं बचा सकता है इनको। ई का कहत हो डॉक्टर साहब? इतना जल्दी हमरे सब कहाँ से खून का इंतजाम करब, कहाँ से? अब हम ये कहाँ से बता सकते हैं? अब आप लोग देखिए, अगर कोई रिलेशन में खून देने के लिए तैयार है आप लोग के, तो फिर बताइए। अभी तो 5 घंटे का समय है, आप लोग फोन करके इधर उधर पूछिए अपने नात बात रिश्तेदारों में, फिर आप मुझको बताइए। मैं तभी कुछ कर सकता हूँ, उसके बाद में मैं कुछ नहीं कर सकूंगा। I am sorry. अरे हमार बिगाड़ू, अरे हमार बिगाड़ू बच्चा, कैसे सपवा दहिजरा पूत डस लिहिस रे दादा, हम नाहीं जान पाए। अरे हमार बच्चा, अकेले जीव के जीव रही ना, सबके देखत भालत रहा बेचारा, सबके मुँह निहारत रहा, केहू के मुँह पे दुख नाहीं देख सकत रहा। या भगवानवा, काहे ऐसन किया, काहे हमरे बिगाड़ू बाबू का डसवाई दिहो नाग से, काहे? हे राम हो, अगर हमरे बच्चा कुछ हो जाई, तो हम कैसे जियब रे रमवा? अरे हमार बिगाड़ू, अरे हमार बिगाड़ू बाबू। देखिए अम्मा जी, रोने का समय नहीं है। आप लोग रो के टाइम वेस्ट मत कीजिए, अभी इनको बचाया जा सकता है। ये बताइए, आपके कितने बच्चे हैं? अरे डॉक्टर साहब, हमरे दुई लड़का हैं, दुई। दुई हमार बिगाड़ू बाबू रहिन, एक ठो हमार बिटिया बाटी, और हमरे केहू नाई बाटे बाबू। युग भगवान आज छीन लिया त हईन दादा, हमार मांग उजार के भगवान हमरे बेटउओ के दुनिया से उजारे चाहत ही न डॉक्टर साहब। ये तो बहुत अच्छी सी बात है कि आपके पास एक और बेटी है, उनको जल्दी से फोन लगाकर और यहाँ पर फौरन आने के लिए कहो। वो आपके बेटे को जीवन दान दे सकती हैं अपना खून देकर। हे डॉक्टर साहब, लेकिन हमार बिटिया यहाँ नाई बा, हमार बिटिया बम्बई बा, बम्बई। कैसे हमार बिटिया इतना जल्दी आ पाई? अरे अम्मा जी, आपने ध्यान से सुना नहीं मेरी बात। अभी 5 घंटे का समय है, होने को कुछ भी हो सकता है, सही भी हो सकता है और गलत भी हो सकता है। वो 2 घंटे में यहाँ आ सकती हैं। 2 घंटा में? वो कैसे डॉक्टर साहब? अरे एरोप्लेन से, एरोप्लेन से बोलो उनको जल्दी से आने के लिए। हाँ, वो आ जाएंगी तो उनका भाई जीवित हो सकता है, नहीं तो फिर इनका जीवनदान उन्हीं के हाथ में है। जल्दी से उनको बुलाओ। ठीक है डॉक्टर साहब, अबहीं हम फोन लगाई था कि एरोप्लेन पे बैठ कर और चली आवे, जितना रुपया पैसा लागे हम बाद में दे देबा, कुलिये पाई पाई रुपया दे देबा। हम लगाई था, लगाई था अपने बिटिया के लगा फोनवा। हेलो, हेलो, हाँ बहिनी। हाँ, तोरे भैया सांप काट लीस रे। जिंदगी मौत के बीच में जूझा बाटे हमार बिगाड़ू, जल्दी से चला। अरे बहिनी, एरोप्लेनवा से उड़ के चली आ रे बहिनी, जतना खर्चा पानी लागी हम दे देब बाद में, चली आओ ताए जल्दी से, 5 घंटा के समय बाटे, 2 घंटा में तो चली आइबे। या बहिनी चली आओ, खुनवा दे दे मेरे बेटउआ का, ना मेरे बेटउआ नाई रही है दुनिया में, मेरे बहिनी जल्दी चली आओ। या डॉक्टर साहब, कहूँ खून का इंतजाम ना हुआ तो हम बहुत परेशान हैं डॉक्टर साहब। इनकी जो बहन है, इनकी बहन को बुलाने के लिए बोले हैं हम आपकी अम्मा जी से। अब वो बात कर रही है फोन पे, अगर वो आ गई तो इनकी जिंदगी बच जाएगी, अगर वो नहीं आई तो इनकी जिंदगी बचाना मुश्किल है। अब लगी है फोन पे, अब इनकी किस्मत जानो, ये बचेंगे कि नहीं बचेंगे, सब अब उन्हीं के हाथ में है। हमारे नंदा रानी, हाँ भाई बहन हुए, खुनवा मैच करी। हाँ, बोली था फोन लगाए के चली आओ बहिनी, अगर हम दिए रहत ना तो हम अपन पूरा खुनवा दे देते ना अपने मालिक का, लेकिन हमार खुनवा मैच नहीं करी ना, इसे लगाए तो बहिनी लगा फोनवा कह दी था कि बहिनी चली आओ जल्दी से हमार सुहगवा बचा लियो, हमारे मालिक का बचा लियो, हमार जिंदगिया बचा लियो, ना हमार जिंदगिया नरक से भी बदतर हो जाई। का बे बहिनी आवत है? अम्मा, हम का बताई, अब इनके पापा होतिन तब अब कुछ सोचतेन, लेकिन अब वो है नाई, गइन कामे पे। अब हम का कही, हमरे कुछ समझी में नाई आवत है। और जानत है हमरे कितना कमजोरी बाटे, हम कहाँ खून ऊन दे पाइब। वैसे पातर दूबर हैं सित्तरी जैसन हम, और मरे लागब जे तो खून ऊन दे दियब तो भैया का। और भैया के चक्कर में अगर हम मरे लागब तो हमें के बचाई? अगर हम भैया के जियाई देई और खुदई मरे लागी अम्मा, तो के हमार ध्यान रखी, के हमरे बारे में सोची? हम मर जाब तो हमरे लड़कवन के के कामे आई अम्मा, तू ही बताओ। अब बहिनी हमरे है ना, कुछ नाहीं हुआ देब तोका। हाँ, अइबे ना, मेर मेर के पकवान, मेर मेर के काजू बादाम, हर एक चीज लाए लाए भर देबे। और इतना खान के कह देबे ना कि एक्का महीना में जितना खुनवा दे रहबे पुरिया जाई। बस एक बार चलिया बहिनी, चलिया दे दे अपने भाई खुनवा। हमार बेटवा कुछ हो जाई तो हम नाहीं जी पाए रे बहिनी। चलिया आओ, चलिया आओ, हमार पुतवा, चलिया आओ। हे अम्मा, तोर सब ऐसा हम फुसलावेलू, वैसा हम बम्बई दिल्ली में हईन मरी त है, आ खून पानी दे के आउ चली मरब। रखा फोन बस, हमें लगे फोन न करू, बताई दी था। या सासू अम्मा, का बा बहिनी, आवती, आवती बहिनी, सासू अम्मा हो। नाई बहिनी, नाई आई हूँ, ओकरा कमजोरिये बाटे। कहती अगर हम खुनवा दे देबे, आ हम मरे लागब तो हमरे लड़कन के के कामे आई? नाई आई बहिनी, ओकरे सिर ते ना रहो बहिनी, अपन देखा और काव कही, दूसरे ठाए देखा, दूसरे ठाए। कान काहे आज हमार जियरा बहुत घबरात है, हमें कुछ अच्छे नहीं लागत है, ना खाए के मन करत है, ना पिए के मन करत है। हमें अपने भैया का बहुत याद आवत है, बहुत याद आवत है। ऐसे लागत है करेजवा खुरचत हुए, जैसे लागत है कि हमार भैया बहुत तकलीफ में है। घूम घूम के अपने भैया का याद आवत है, घूम घूम के। का करी हम, फोनो लगाई थे, नाही केहू उठावत है। का करी, कुछ समझ ही नहीं आवत है। बस भगवान से ये उम्मीद रखी था कि सब ठीक हुए। काहे से जियरा छोट हुआ था। हे भगवान, हमरे भैया का ठीक रखे, हमरे भौजी के ठीक रखे, हमरे अम्मा के ठीक रखे, सब ठीक रहे, खुशहाल रहे। बस यह उम्मीद है भगवानवा से। अरे भौजी के फोन, कलिए से भैया ले मोबाइल अब लगाए थे, स्विच ऑफ, स्विच ऑफ बतावत रहा। ई भौजी, देखी का की भौजी फोन, ला उठाई तो। हेलो, हाँ भौजी। अरे हमार बहिनी हो, तोहरे भैया के सांप काट लीस बहिनी, सांप। तोहर भैया जिंदगी मौत के बीच में जूझत हइन बहिनी। अपने भैया बचा लिया, अपने भैया बचा लिया बहिनी। ए भौजी, तू का खाती हो? तब से तो हमार दिला छोट हुआ था, हमार मन नहीं लागत रहा। ई का होइगा भौजी? ई का होइगा? डॉक्टर साहब 5 घंटा का समय दिए हैं, अगर 5 घंटा में नहीं खून मिला तोहरे भैया का तो तोहर भैया हमेशा हमेशा के लिए दुनिया छोड़ के चला जाइए बहिनी। ए बहिनी। ए भौजी, तू चिंता ना करो, हमरा हुआ था ना, अगर ई कहा भैया कुछ होइगा ना तो कुछ ना हुआ दिया। हम आए थे, आए थे हम भौजी, आए थे। ए महतारी खौनी, ए भिखरिनिया, दलिदरा घर के बिटियावा, कहाँ चले रे, कहाँ चले? ए अम्मा, हमरे भैया का सांप काट लिया, हमार बहुत जरूरत है, हम भैया का अपने बचावे जाई थे, बचावे जाई थे अम्मा, हमें जाए दिया। दी भर तोरे भैया का सांप काट ली, सुबह सजा हुआ है। आटू खिचड़ी तब भजा नहीं सकत है बहिन बेटारों की है, और जात है यहाँ जान बचावे, कहूँ नहीं जाग बात हमरे, आने जान बचावे, जानी कि नहीं? सासू अम्मा, ऐसा ना करो, हाथ जोड़ी तो तुम्हारे सामने, हमें जाए दो, हम अपने भैया की रक्षा करे का, हम हो सके तो अपन हम जान दे दो, लेकिन हम भैया का हम कुछ ना हुए दिया, कुछ ना। ऐसा भगवान के लिए ना बोला, ना बोला, हमें कुछ नहीं चाहिए, सिर्फ अपन भाई चाहिए, सिर्फ अपन भाई। ए घुघुटारो, हमरा बात सुन लियो। तहार सौतेली महतारी एको दान दहेज दिहे नाई रही, दही के मुकर गए रही कि इतना दिया, उतना दिया, आ कहीं है ना है, है वक्त पे। बस ये जानो बारात नाई लौटायन हमरे, हमरे इज्जत बेचना नाई रहन। आ आज ही तीन तीन बिटिया तू बिया दियो, हमरे मूड़ी पे कपारे पे लाई दियो, और जौन अपना भार है तो अलग है। चलिए इन्हन का बियाह शादी हेरी खोजी करी, रुपया पैसा लगाई, सीकारे से अपन घर दुआर देखा, कहूँ जाए के जरूरत है कहूँ। और जतो गई ना, जतो गई वो, तो का सासू अम्मा, फिर आयु ना लौट के। हाँ, आवे को होई ना, तो जतना मुकरे रही तहार महतारी, सौतेली, कि अतना दान दहेज दिया, जौन मुकर गए रही ना बियाहवा में, उतना दान दहेज लेके आइबू तो अपने घर में हाले दिया, यहाँ हाले ना दिया भी हो जान लियो। हाँ, फिर भूल जाओ कि हमार कौनो ससुराल है, हमार कहूँ बिटिए ही। हाँ, रिश्ता नाता कुछ तोड़ के जायु, हमार बात जौन नाई मानत हो, ठीक है, जाओ, हम नाई रोकी था, लेकिन याद रखियो, भुलायु ना। ए सासू अम्मा, अगर हमरे भाई के जान के बदले हमें ई रिश्ता तोड़े का है, अपन ससुराल छोड़े के, अपन बिटिया छोड़े के, तो हमें मंजूर है सासू अम्मा, मंजूर है, लेकिन अपने भाई का हम कुछ नहीं हुए दियब। अब ओकर जान बचाई के रहब सासू अम्मा, बचाई के रहब। ये हमार बिटिया रानी लोग, अपन ध्यान तोके कबो छोड़ के ना कहूँ जात हन, कबो ना। लेकिन अभी हमार जाना बहुत जरूरी है, हमार बच्चा लोग कम से कम दुनिया ना है, तोहरे लोग समझो, समझो हमार बच्चा। ए मम्मी, हम समझित है, जाओ, जाओ मामा के बचाइ लियाओ। मम्मी जाओ, जाओ, हमरे सब अपन ख्याल रख लिया, जाओ मामा के बचाइ लियाओ, मामा को कुछ नाहीं होए के चाहिए, जाओ। हाँ बच्चा, हम चलित है, नहीं बहुत लेट होइ जाई। हम जाइत है बच्चा, ध्यान रखियो अपन। भैया! हमार बच्ची आइ गई, हम जानत रहे, चाहे केहू आवे चाहे ना आवे, तू जरूर अइबो हमार बच्ची, तू जरूर अइबो। का भौजी, कैसे ना आवतन? ई खून का रिश्ता से नाहीं, हम सिर्फ दिल के रिश्ता से आए। हमार भैया हमें बहुत प्यार करेलिन, हम जानित है। हम अपने भैया को कुछ नाहीं हुए देब भौजी, कुछ नाहीं। हाँ, हम आइ गए ना भैया, अब कुछ नाहीं हुए देब तुहें। डॉक्टर साहब, जवन करे का तवन जल्दी करो, हम आइ गई ना, हमरे भैया कुछ नाहीं होए के चाही, भले से हमार जान चली जाए, लेकिन हमरे भैया के जान नाहीं जाए के चाही। हाँ, एक एक खून निकाल लिया, एक एक कतरा निकाल लिया हमरे शरीर से, बस हमरे भैया का बचाइ लिया, हमरे भैया का बचाइ लिया डॉक्टर साहब, बचाइ लिया। बहुत खुशकिस्मत वाला है तुम्हारा भाई, जिसको तुम्हारी जैसी बहन मिली है। I am proud of you. मुझे तुम्हारे ऊपर गर्व है। भगवान सबको ऐसी बहन दे। 2 घंटे बाद। डॉक्टर साहब, का बा? 2 घंटे से ऊपर होइगा भाई, इनका होश नाहीं आए डॉक्टर साहब, नाहीं होश आए। का बा, सब ठीक है ना डॉक्टर साहब? डॉक्टर साहब, हमरे भैया कुछ होए नाहीं चाहिए, कुछ नाहीं होए चाहिए हमरे भैया का। जब तुम्हारे जैसी बहन किसी भाई के पास हो तो उस भाई को कुछ नहीं हो सकता है। बस कुछ क्षणों की देर है, होश आने ही वाला है इनको। सब ठीक है, हमने सब रिपोर्ट निकाल लिया, सब चेकिंग कर लिया, सब ठीक है। बस कुछ देर में इनको होश आ जाएगा। हे भगवान, जल्दी से इनके होश आइ जाए, जल्दी से कुछ मुँह से बोल दिए। शीला, शीला, बहिनी, खिचड़िया नाहीं पहुँची? अरे जी, पहुँचावे के जरूरत नाहीं है। अब बहिनी आइ गई ना, यहीं बनाइ के खिचड़ी खावा जाई। हाँ, अब तो ठीक होइ गया ना, अब साथे मिलजुल के सब एक साथ खावा जाई खिचड़ी बनाइ के। हाँ, डॉक्टर साहब, इन्हें होश आइ गए, डॉक्टर साहब, होश आइ गए। हमार पतोह ठीक होइ गए, हमार बिगाड़ू ठीक होइ गए। हे भगवान, आपका लाख लाख शुक्रिया जौन हमरे बिगाड़ू का ठीक कर दिया। हे माता जी, भगवान तो साथ थे ही, लेकिन जिसके पास इतनी अच्छी बहन हो ना, उसका भगवान भी बाल नहीं बांका कर सकता है। सही कहो डॉक्टर साहब, सही पकड़े हो। आज हम अपने गलती का बहुत एहसास हुआ था, बहुत एहसास। आज तक हम बहुत सौतेला, अपने में बहुत फर्क जाने रहे, लेकिन आज जान गए, जितना सौतेला कइ दे, जितना तीसर मनई कइ दी है, उतना आपन नाई केहू करी। आज जान गए डॉक्टर साहब, जान गए। कि मम्मा, काहे ये अपनी बहिनी के इतना महात है? बस यह वजह है कि ई बहिन ना अपने भाई के लिए जान दे के तैयार है। का ई भाई अपने बहिन के खिचड़ी नाहीं दे सकत? आय अम्मा? हाँ बहिनी, आज हम अपने गलती के बहुत पश्चाताप होइगे, बहुत पश्चाताप कि प्यारी बिटिया तो हमारे इहे हुआ है, इहे। आज हमरे बेटवा कुछ होइ जात तो दुनिया कामे नाहीं आवत। अट्ठो बिटिया से कहन कि चली आवे प्लेन से, कहती कमजोरी धइले, ई होइ जाई, ऊ होइ जाई। हमारे लगा हमार बिटिया के किया देखी, लेकिन हमार बेटवा ये मरत रहा, केहू के नाहीं देखात रहा, सिर्फ हमरे सौतेली बिटिया के देखात। ये हमरे जिगर के टुकड़ा का आज हमें एहसास होइगा कि हम एकरे साथे बहुत गलत करन, बहुत गलत। हम क्षमा मांगे के परी, क्षमा मांगे के परी। या हमार बच्ची, तोहरे महतारी के जाए के बाद ते अकेल होइ गए रे। तोर बाप भी तोसे छीन गए रहा। अटुआ में ही रहे तो का हमेशा सौतेला जैसन व्यवहार करेन, कब्बो नाई मानेन जानेन। लेकिन गरीब दुखिया किहाँ पाट दियन, दानो दहेज नाई दियन बहिनी। हमें माफ कइ दे बहिनी, बहुत बुरा बर्ताव कियन तोरे साथे, बहुत बुरा बर्ताव। अगर हो सके तो हमें माफ कइ दे बच्ची, लेकिन आज से, अब से, ही लागे से ते हमार बिटिया हो। और हम तोका जितना प्यार नाई देन, उससे ज्यादा, वही कई गुना हम तोका प्यार दिए चाहित है, माँ के प्यार दिए चाहित है। हमें माफ कइ दे बच्ची, हो सके तो माफ कइ दे। अम्मा, आप हमसे माफी ना मांगो, हम कब्बो ना सोचन कि आप हमसे प्यार ना करत हो। हम आपका नफरत भी आपके प्यार समझेन अम्मा, हमें वो कमी कब्बो ना महसूस भय कि आप हमसे नफरत करत हो। हमेशा हमें लागे कि आप हमसे प्यार करत हो। हमेशा यह लागी जिंदगी भर। आपे सब तो हो हमार, और हमरे दुनिया में के बाटे अम्मा, के बाटे? अब माफी ना मांगो, हमें आशीर्वाद दियो, आशीर्वाद। बस कमी रहा तो सिर्फ तोहरे आशीर्वाद के अम्मा, बस अपन आशीर्वाद अपन हाथ से दियो, हमरे माथे पे धइ दियो और धरे रखियो जिंदगी भर, हटायो ना। बस हमें ये जरूरत है, और कुछ जरूरत नाहीं है अम्मा, कुछ नाहीं जरूरत है। हाँ बच्ची, हमार आशीर्वाद है, हमेशा तोरे साथ रही। हाँ, और हमहू तोरे साथ रह, तोर भइयो तोरे साथ रही, तोर भौजैया तोरे साथ रही, पूरा परिवार तोरे साथ रही। अच्छा, हम आज नीक का खिचड़ी बनाइब अपने हाथे से, आ सबके खवाइब, आ तोका अपने हाथ से खवाइब। हाँ, चला। हाँ, हाँ, चला सासू अम्मा। ले बच्ची खाओ, खा पेट भर के आज हमरे हाथे से। अब बताओ कैसन बना है? अरे अम्मा, आप बनाए हो तो अच्छे बना होए, इतना जोर के महकत है। छोट के रहेन तो खात रहेन तोरे हाथे से बनावत रही, तब सब खाई लेत रहा, तब लास्ट में खात रहेन, लेकिन हाँ, बहुत मन भर जात रहा, खात रहेन, बहुत अच्छा लागत रहा। और ओकरे बाद आजे की तो हमें मिला है खाए के। हाँ, हाँ, अम्मा, खावा, खावा अपने हाथे से। आ ढेर सारा प्यार दे दियो अपने बहिन का। अच्छा, ई बता बहिनी, काहे नहीं तीनों बिटियवन के अपने लेके आए? हाँ, अपने नतिनियों के ई बहाने देखिए होते, ले आए होते सथवा। ए अम्मा, जल्दी जल्दी में रहे होइहैं बहिनी, तब का करे, नाहीं लाए होइहैं। लेकिन कौनो बात नाहीं है, आज खिचड़ी हुए ना, जान के मामा लिया आया लावे अपने भांजी लोग के, अगोरत होइहैं आन के भांजी लोग, जाए स्वस्थ होइ गई, अब जइहैं लिया लइहैं। हाँ, देख लियो अपने नतिनियन का। हाँ, हाँ बहिनी, अबे हम कुछ देर में जाइत है और लिया लाइत है अपने भांजी लोग का। यही बहाने हमरे साथे कुछ दिन रह तो लिए हैं, वैसे भी काफी दिन होइ गया रहा, आए ना आए ही घूमे टहरे, जाइत है लिया लाइत है हम। अरे नाहीं, नाहीं भैया, तू वहाँ ना जाओ लियावे इनके सबके। वो काहे बहिनी, काहे ना जाई लियावे? काहे से भैया, अब वहाँ से हमार कौनो रिश्ता नाता नाहीं रहि गए। हम सब कुछ तोड़ ताड़ के आई, सब कुछ छोड़ के आई, अपन बिटिया, अपन आदमी, अपन ससुराल, सब कुछ, सब कुछ छोड़ के आई भैया, सब कुछ। ऐसे हाथ जोड़ी था, वहाँ तू ना जाओ, ना जाओ भैया, हम नाहीं चाहित वहाँ तू जाओ, अब बेइज्जत होइ जाओ, हम तोहार बेइज्जती ना देख सकब भैया, ना देख सकब। ई काहे बहिनी, ऐसन कौन बात होइ गया आखिर, हाँ, कि तू रिश्ता नाता सब कुछ छोड़ के चली आयु? ए भैया, हमार सास नाहीं आवे देत रही, कही कि अगर जात हो भैया का अपने बचावे, तो सारा रिश्ता नाता तोड़ के जायु। और अगर घर में घुसे के होई, तो जौन जौन गौना में मांग रहा, और अम्मा दिए से इनकार कर दी ना, ओकर लेके अइबो तबे हम घर में घुसे दियब, नाहीं तो फिर जिंदगी में ताकियो ना ई घर। अब ई घर तहार नाहीं रहि गए, नाहीं बिटिया तहार रहि गई, नाहीं आदमी रहि गए, ई पूरा का पूरा ससुराल अब तहार नाहीं रहि जाई। तो कौनो बात ना है भैया, अब हमें नाहीं जाए के बाटे, हम इहू नाहीं रहब, हम कहूँ ना कहूँ अपन गुजारा कर लिया, बस तहार जिंदगी सलामत है। हमार लड़के कही ही कि हम अच्छे से रहब करब, कौनो बात ना है भैया। हम तोहर जान वो समय पे ज्यादा जरूरी समझेन, ई नाते हम सब कुछ छोड़ छाड़ के भाग आए, भाग आए भैया, भाग आए। क्या बहिनी, तू बहिन ही नाई, बेटी ही नाई, तू साक्षात देवी हो देवी। जो बहिन के रूप में, बेटी के रूप में दुनिया में जन्मी हो, तोहार दिल लाई समुंदर हुआ है। हाँ, आज जान गए कि बहिन बिटिये औलाद हुआ तो तोहरे जैसन। ना भगवान ऐसन औलाद दुनिया में केहू का ना दिए। जौन हमरे एक बिटिया बाटी, उ ताके ना आई सबरे भावा के कि जियत है कि नहीं जियत है, तो फोन तक नहीं की। और तू बहिनी अपन घर दुआर, अपन संसार, अपन लड़के बच्चे, यहाँ तक कि सब कुछ छोड़ के हमरे बेटवा के जिंदगी बचावे के लिए चली आओ दौड़त दौड़त। तोहर बहुत बहुत आभारी बहिनी, बहुत बहुत आभारी। ए बहिनी, हमरे नाते ते सब कुछ छोड़ छाड़ के आए ना, तो हम तोरे सास के पूरा डिमांड पूरा करब। हमार 2 एकड़ जमीन हम सब कुछ बेच बाच के उन्हें दियब, लेकिन तोरे जिंदगी में फिर से खुशियाँ लाइब, फिर से उ ससुराल लाइब, फिर से उ आदमी लाइब, फिर से तोहार बिटिया तोहार होइ जइहैं। हम तोर जो खोआ सब कुछ लौटाइब बहिनी, ई एक भाई वचन दिया था अपने बहिन से। हाँ बहिनी, हमरन के खुशी तय लौटाए है, और तोर खुशी हमरे सब लौटावा जाई। जौन जौन तोर सास मंगिया सब कुछ दिया जाई, और तोर खुशी फिर से तोरे दामन में डाल दिया जाई। हाँ, जौन कुछ खोए है सब कुछ तोका वापस मिल जाई। हमरे सब है ना तोरे साथे, कबो तोरे ऊपर एक ठो आँच नहीं आवे दिया जाई। हाँ। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है।